पहचाना भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। औरत के लिए भैया वेदन मइहाँ, शास्त्रन मइहाँ और सब लोगन के द्वारा 16 श्रृंगार बताए गए हैं, 16 श्रृंगार। औरतें 16 श्रृंगार करती हैं, खूबसूरत दिखाई पड़ती हैं, सुंदर दिखाई पड़ती हैं। लेकिन आदमी के लिए श्रृंगार का है, इकी परिभाषा आज हम आपके यहाँ बताएं। आदमी का असली श्रृंगार है भैया पैसा। अगर आदमी तीर पैसा है तो उनका जान लो पूरा श्रृंगार है, उनके चेहरे पर चमक है, उनकी इज्जत है। जितने ज़्यादा पैसा, उतने ज़्यादा चेहरे पर चमक, उतने ज़्यादा अच्छा दिखाई पड़ी वो, उनके कार्य अच्छे लगिहैं सबका। मेहरुआ तो 16 श्रृंगार कइके भैया सज धज के नीक लागे लगी, लेकिन आदमी चाहे जितना श्रृंगार करे, चाहे जितने अच्छे कपड़ा पहिने, जब तक उनके तीर पैसा नहीं होई, उनका श्रृंगार अधूरा है। पैसा होए चाहे आदमी चाहे जितना क्यार होए, शरीर ते नीक न होए, कुरूप होए, विकलांग होए, कोई बात नहीं, बस रुपया होए के चाहे। रुपया है तो वो सर्वगुण संपन्न है, उनका फिर श्रृंगार करे कोई जरूरत है नहीं। तो आदमी क्यार जो श्रृंगार है वो है पैसा। पैसा होई, अच्छे कहे जइहो, समाज में इज्जत होई। अगर आदमी जानत है तुम्हें तीर पैसा नहीं है और तुम कोई कोट मांग के पहिन जाओ या बनवाए लो बामुश्किल और पहिने घूमत हो, तो तुम्हार वही कोट के कोई इज्जत नहीं, क्योंकि उनका पता है आदमी के यहाँ कि तुम्हें तीर पैसा है नहीं, कौनी तरह तुम एक कोट बनवा लेहो तो वह पहिने घूम रहे हो, तो वही कोट के कोई कदर नहीं हुई। और अगर व्यक्ति जानत है तुम्हें तीर पैसा है, तो तुम खाली चप्पलन में घूमत हो, हाफ चड्ढा पहिने हो, टी शर्ट पहिने हो, महा बिना कपड़ा घूमत हो, तेहू कहिहैं भाई बहुत सज्जन आदमी, बहुत अच्छा, सुपर, क्या लग रहा है ये। अगर वह आदमी बढ़िया गाड़ी ते नहीं उतरे, हाफ चड्ढा पहिने होए, टी शर्ट पहिने होए, हवाई चप्पल पहिने होए, बड़ी इज्जत होई, क्योंकि सब जानत हैं कि तेरे पैसा है। और आप जाओ, पैसा है ही नहीं, कोट पैंट पहिने गयो, कोई इज्जत नहीं, खटिया पर बैठो। तो भैया आदमी का श्रृंगार है पैसा। जब पैसा होई तो इज्जत होई, घर मा इज्जत होई, मेहरुआ इज्जत करी, लड़का बच्चा कहा मनिहैं, सब टाइम पर द्याहैं व्यवस्था। और जब जान जइहैं तुम्हें तीर पैसा है नहीं, तो भैया चाहे जितना चिल्लात रहिहो, कोई तुम्हार व्यवस्था नहीं करी और तुमका सब नीको नहीं कहिहैं, चाहे जितने रूपवान हो। पैसा भैया हर दाग को मिटा देता है। तो स्त्रीन के यहाँ 16 श्रृंगार कइके वे तो खूबसूरत दिखाई पड़ सकती हैं, लेकिन आदमी चाहे जितना सजे, वो अच्छा तबहे दिखाई पड़ी जब उनके तीर पैसा होई। तो कहे के मतलब यू है कि हर आदमी कहूँ न कहूँ, कौने न कौने प्रकार ते ने पैसा कमाए और अपन वो श्रृंगार बढ़ावे। जितने ज़्यादा पैसा, उतने ज़्यादा उनका श्रृंगार। कुछ उनका क्रीम पाउडर लगावे जरूरत नहीं है, बस दाम होए के चाहे। सब आपके यहाँ सुपर कहिहैं, सुपर। तो समझ तो गए होइहैं भैया, येन केन प्रकारेण आपके यहाँ पैसा पैदा करे के है, ताकि आदमी का श्रृंगार बना रहे। और पैसा नहीं तो चाहे जितने रूपवान हो, चाहे जितने बॉडी बिल्डर हो, बेकार है सब, घर में कदर नहीं हुई। बाकी पहचान तो गए होइहैं भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।